काटि के चली आवे। आई जाओ दादा, कोनो मेर के सोई जाई हम, नहीं तो हमरे जिउ मा लाग रही ऐसे। हे भगवान, हे नाथ, जल्दी नींद आ जाए हमरे। का हुए पुरबहा, तू त बहिने से यहार वहार उसुर पुसुर लगाए हियो। आई नाई नींद लागत तो ना सो, जबरदस्ती सोवे कौन जरूरत है? कैसे औंघई लागे, कैसे? अरे, वह वाली कहावत है, मोर पड़ोसी चना चबाए, मोरे बूते सही ना जाए। ऐसे जिंदगी भर रह जाबो, ना कुछ जानबो, ना बुझबो। अरे बड़की जिज्जी खिया आज गाय लेके आए हैं और बच्चो सहित बाटे, लगइहैं, बेचिहैं, खइहैं, कुल करिहैं, और तू ऐसा कैसे रह जाबो जिंदगी भर? खैर, तुहसे कहे कौन फायदा, तुम्हें तो कब्बो घर चेतहिन का ना है कि चेते खुए, खाली यहर वहर चार जन का पाए के जवन घर है उसे वह उड़ाए दियो। अरे, जब से हम सुनेन है, तब से हमरे जिउ मा लाग है। अरे, आज के दौर गाय लाइन ही, काल के दौर भैंस लइहैं, परौ के दौर घर बनवइहैं। ऐसे तू बैठा देख्यो, तोहरे आँखी पर फूटो ना पड़ जात है कि पड़ जाए। तो का भला, आवे दियो, दुनिया हुए, केहू कुछु लाई, केहू कुछु लाई, तो तू कब तक चिंता करबो? यही सब मेहररुआ बेकार होत ही, यही बेकार होत ही। अरे मेहररुआ सोचत हिन कि कराओ, कमाओ, कहूँ से लेके आओ तुहूँ, चार ठो तुहरे लड़के हैं, तुहरे खाए पिए, भला सुख तो जाने खाए के। लेकिन नहीं, तुहें तो खाए लियो, वल्ला रहो, चार जन का बलाए लियो, जाओ कहूँ लफंगाईगिरी करो, बस यही कुल चाही तुहें। दादा, कवन स्थिति रहा बड़की जिज्जी के, नून रोटी खाए खाए रहत रही, लेकिन आज के दौर देखो, गाय लेके आइन ही, बिटिया के बियाह किहिन, लड़का के बियाह किहिन, और तू वहीं के वहीं रह जाओ, तोहरे भाई हुए वे। तू तो पुरबहा केहू के देख लेती तो हमरे जीव का अटक जाती हूँ। मेहरारू बहुत बदतमीज होथिन, जान गेन हम। तोहे भवानी खाए, नारायणी तुम्हें उठाए लेके चली जाए दहिजरी पुतऊ। अरे कहा कमाए कहा तो तू ऐसे ही मरई लागत है, तुम्हें हैजा पकड़े, बस खाली चढ़े चढ़े खाए चाही तुम्हें, दहिजरी पुतऊ नहीं के। खायो आज से देखब, जौन जौन बनाए बनाए रखत है नी नेहुर आज से खायो। अब चुपाई जाओ ना तो लतियावे लागब अब्बे। तै का लतियेबे दहिजरी पूत हम्मे? तै का लतियेबे दहिजरी पूत? तै का लतियेबे दादा? जौन कुछ लेके आई थे अपने नैहरन से हम लेके आइत बाटे। चाउर गल्ला साथ अपने नैहर से हम लेके आइत है। दहिजरी पुतऊ देखो लतियइहैं हम्मे। जा पहले कौनो नरहा मुँह देख के आओ। काम के ना काज के, दुश्मन अनाज के, वह वाली हाल है। जवन जात हूँ महीना महीना सीख के आवत हूँ, लतियाए जब मारत करहइया वरहइया टूट जाई, हरामजादव नहीं के। जाओ, जाओ, दलिद्दरन के बहुत ठीस होत है। करे खाए लायक नाई रहत है तो बहुत ठीस होत ही उनके। अब ई नाई कहत है कि हमरे करे भसुअट नाई बाटे तब रिसिये देखावत है मेहररुअन के ऊपर आ। ज्यादा तोहें तकलीफ होए, बड़के भैया गाय लाया है, तो जाओ छोड़ दिया करो, पी लिया करे, ना लगावे, ना खाए। हाँ, हाँ, छोड़ तो दियबे करब। कहित है, एक ठो जाओ बछिए ले आओ, नहीं तो पड़िए ले आओ, कुछु तो ले आओ, भरा घरा रहा है। कि नहीं, लइबो तो करे परी। आई ना करे दहिजरी पुतऊ, हमही के काय खवाई लिया बाई। दादा उ लाई ही बेची खाई, पैसा बटोरी, कुल करी, लेकिन तुम्हें तो कुछ करही का नहीं है, कुछ ना करो, बस ऐसे बैठा रहो। चला जाई, नहीं तो हमार खाए लेबो खोपड़ी। जाओ, जाओ भवानी काटो, अरे भौजी का काहे कुछ कहबो, काहे कहबो, तार भौजी में सगल कहो ना। ई भतार काटी इतना रुपया कहाँ से पाए? ई गाय गोरू कुल खरीद लाए। जाई देखी तो। अरे वाह बनवारी, बनवारी हो। अरे वाह कलुआ। अरे कौनो बाप पकड़ ले रे बछौआ। अब मरी जाओ दहिजरी पुतऊ, क्यों ना आयो बे, कूद जाई गयो तो लगबो ना करी। ना, ना। ओ, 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 ना, ना, बच्चा, ना, ना। ए, तुका हैया पकड़े, नास कटऊ, दहिजरी पुतऊ, तू लड़का खिलावत कि बछुआ पकड़े बाट्यो? अब बंदिया छानी ना ही, झुक जाई अब्बे। अब कवन मेर पकड़ी, बताओ, नहीं बताओ, कौन मेर पकड़ी हम? दहिजरी पुतऊ, अबही ना बछवा पकड़े ना आवत है। गारो मटका आज बाल्टी भर के गारो, आज कुल दूध डेयरी जाई। हाँ, तब अउरी का, तनी भर चाहे पानी खातिर निकाल लिया करो और कुल डेयरी पर दे आवा करो। भला चार पैसा कहूँ से आवे तो। तब मटका हमहू बैठा रहन तो सोचन कि ले आई भला, लड़के बच्चे खाबो करे, चार पैसा निकरबो करे। तब अउर का, घरेन बैठे कवन फायदा। अब अपन चार बोझ घास काट लाइब और चरी काट लेबै। हाँ, और ऊपर से आहार ले आयो थोड़ा, और कन पिसाई दियो, और दाना ले आयो, बकुल मिले के एकदम खवावा करबै, तब और दूध दियाई। हाँ, तब भगवलिया अपने भैंसियन का ऐसे तो खवावत रहे। हाँ, ऐसे खवावा जात बाटे। हमरे नैहरो रही चार पांच भैंस, अम्मा हमरे ऐसे खवावत रही। दूध ही दूध बुआकत रही, जानत ना है बनवारी। बाल्टी बाल्टी दूध डेयरी जात रहा। ये सुनत हो, दुधवा उन्हों खिया दिउ रहा, छोटकौ खिया। कौनो भतार काटिन खिया ना दिया भाई हम दूध दहू। काहे के देई? क्यों करे खवावे आवत बाटी? वही तो कुछ लावत बाटी तो एक किलो ना देती कि दे दिए। हैं? तो हम ही काहे दे दी? करी काहे खवाए तो हम काहे दे? लगा लगा के लिए उन्हें उलझी। आई दई दिया तू, चार ठो लड़के हैं, खाई लेते उन्हें बेचारे। है ना चार लड़के? वही चार लड़के हमें चार ठो का आगे ना उलझी तो हमें के दूध दही खवाई। हैं? महतारी जहाँ पीछे जाए लड़के तुरंत बाज खड़ा हुआ था। कोनो बार चौदिन का दिया, कुछ ना दिया भाई। हे, ये तो ललका चली गइन, बातियो नाई पूछिन हो कि जिज्जी कहिया लाइव गयवा, काव किहू, काव नाई किहू। केहू केहू का सुख देख के सुखी रहत है, यही से कोनो गाड़ काटिन के हमार देर मन नाई कहत कि दे देई। पर दही देई, और कोनो जोक टटका करा दे, दूध दही पइहा, तो जिंदगी भर लेके भोगी हम। नाई, नाई हो, रहे दियो, न तो इतना दिन के बाद घरे पसाए बाटे, तो हम लाह लागी जाए। कलुआ, अरे वो कलुआ। कुछ कहे ना हो छोटका, आवत ही दे। तू बहुत डरा था छोटका कहिया। बिल हियर लियो कोनो छोटका का दिया कई। अरे जीजी, गाना लगावत ही हो? हाँ, हाँ, बहिनी, हमके लगाए ली सुबह रहीन, नाही तो देर हो जाए, तब आदत खराब हो जाए। नाही, नाही, जीजी, नीक हो, लगाए ली हो। बड़ी सुंदर गाय ही, जीजी, कहाँ से लाई हो? अरे बहिनी, यही बनवारी के रहा लेके आए रहा हो। व्यापारी, व्यापारी से लियो का? नाही बहिनी, रिश्तेदारी में की हुए। झूठ काहे बोलत बाटियो? व्यापारी से लेके आयन है। अब हम्मै का पता, जवन बतैबो तवन जानब कि अपने मन से जान जाबे। हमसे तो बताए रहा कि रिश्तेदारिये में से लेके आयन है। बड़ी सीधी ही हो जिज्जी। आगे वागे में कूदत फांदत नाई ही। बाजी बाजी गए रहतिन, टंगवा उठाए उठाए मारत हिन। हाँ, बड़ी सीधी बाटे, भुला गई ना। केतना में पायो जिज्जी? बहिनी कहा था 15,500 के हुए। 15,000 के ना हुए, 9,000 के हुए। जिज्जी तो मारती ही ना, आज कुल उल्टा उल्टा बतावत ही ने। तो फिर बाहर जाई, बाल्टी दूधवा रखे, तब आई तो बतवाई। हाँ, हाँ, जिज्जी जाओ रखियो, न तो नजरी आ जाए कहूँ। अरे काहे नजरी आ जाए, कब तो दूध ही रखिया ना देखा बात है। अरे नाही जिज्जी, कहा तो वैसे ही हो। पता हम दूध दही देखे ना आए हन। ई बहिनी तार कौन उल्टवासी हुए वो? ओ बहिनी, अम्मा हम उल्टा का बोलन है? अब कवन मोर बोलबो जिज्जी? अरे हम आयन जैसे वही बड़का नु। अरे जिज्जी, कवन मेर बोलबो अब? तू 9,000 बतावत हियो। अरे जिज्जी, कवन मेर उल्टा बोलबो अब? अरे वही 9,000 बतावत है, लेके आयन है, और तू 15,000 बतावत हियो। अरे बतावती तो का दमवा हम कुछ घटाए बढ़ाए दी तोहरे गयवा का। बहिनी मान लीन हमरे मुँह से निकरी गवा 9,000, 15,000, तो तू का हमार जीभ काटी अबू का? काहे के उ जीभ काट लिया जिज्जी? जे धनी है ते अपने भरे धनी है, कुछ के हमें दई ना दियई। हाँ बहिनी, हम धनी है हो, यहाँ गयवा ले आन तो बहुत धनी हो गए, तू ना धनी बाटे, तू ले आओ तोरे करई बूत हुए तो। जब देखो जिज्जी तब उल्टा बोलती, जब देखो तब उल्टा बोलती। अरे गाय के गोरू लाई हो तो दही तू खाबो, कुछ हमें दई ना दियाबो। हाँ, तो लाइन है, करबे तो खाबे। का तोहरे नहर गोड़ लगाए बैठी रहब तो ना खाब। अब तो बजनी ना बाजो हमसे जीजी, ठीक है? ये देखो, हम तो आयन हाल चाल।